जाए कैसे? कनवा कट जाए पतोह। निकालो, निकाल, निकाल, निकाल। ए, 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 का है रे? एक्शन। इतना साला नोना लगत है, बतावा भाई, पेंट किया रहा है अगली साल, लेकिन ऐसे नोना चाट ले गए, ईंटवा एकदम साफ हो गए। अब एका कुछ छोड़ाए दे, छोड़ाए के बाद जवन बाटे है फिर से पेंट कराई। हाँ, बतावा, यही गाना गावे के मन कहत। अब होली आवत ने, हो डर लागे मोहे देख पिचकारी, का गारंटी बाटे देब धई के डारी, दुआरी ना आवा देवरू, दुआरी ना आवा। ओ का गारंटी बाटे देब धई के डारी, डर लागे तोहर देख पिचकारी, दुआरी ना आवा देवरू। बतावा, हमार यही का छोड़ावे गाना गा, हम हो बेवकूफ है यही। कितना छोड़ाई राम, कुछ छूट के बाटे में जे कब चलता है, ये कल एक डेंट पेंट कराऊ, कितना करावे साला नोना खाए ले गया कुछ, बतावा। कितना बढ़िया घर बनवा, लेकिन अगर जहाँ नोचही जमीन बाटे, नोना खावे के भी चढ़ा जात कपारे पे, बतावा कैसे का होए राम। समझ, इतना ससुर नोना के छोड़ावे चलता है, उसे पुतवाए पतवाए देवे, आखिर साल भरे का आगे चले न। चल ना। के इतना कुछ सरवा परेशान। पापा, ए। हाँ? पैसे दे दे, हमें कॉपी कलम ले। नहीं, खेला ला, गुल्ली डंडा खेला ला, बस जाई। ए, बस है, का बताओ तो? बंटी सही बताते, सही। नहीं, ये झूठ बोलत है। ई नटवा जौन बाटे बेटवा हमारा मारा होत का? हाँ, हाँ। चला, हाँ? बैग स्कूल में फेंक दे, नहीं। पीछे गुल्ली डंडा खेली। करे? नहीं। सही सही बता, देखा, पढ़ा लिखे, पढ़ लिख कुछ बनाई के जाना है। हाँ, सही कहा। तुम्हें खियावा पियावा जा, तोहार महतारी खियावत है। अच्छा, तब दे 50 रुपये। पैसा ना बेटवा। करे, हाँ, हम जाने का करत है? करे बेटवा, लेने के लिए तू यहाँ का करत है खेते में? करे माई, तै का चली आए रे? अरे बेटवा, तबीयत ना सही है। पैसे ले है? पैसा ना ले ले। माई मत दे के, जाए पिए, स्कूल जाए, बैग रख दे, जाए पीछे गुल्ली डंडा खेली। करे तोर उमर समा गुल्ली डंडा खेले के कि पढ़ा लिखा के, जो के पढ़ लिख बेटवा। करे माई, ए, झूठ बोला, ई बताओ, ई बताओ। चल भाग, ए, तू भाग, भाग, भाग रे। यही बंटिया बिगड़ ले, हाँ। यार बंटिया, ई गुटखा खात, वही नटवा सारे खियावत ओकरा जाता। साथे भेजत है ना, उहो खाए लगी। अच्छा, तोहार पोता है, तू ना संभाल सकतू, तू डांट सकतू ना है। अब ये डांटम ना तो तोर मेहरिया ना हमर लगी चार बात सुनावा। के सुनावे लगे? तोर मेहरिया। मेहरिया के मुँह मार मारे में ना कुछ बैठ पाए। माई रे, हाँ। कितना हमें इतना प्यार दुलार देहे बाटे है, आ? हमारा कुछ फर्ज बनत बाटे तो का करेंगे? चलिए, तोहे तकलीफ रही ना, हम तो यही कुछ नोनवा छोड़ावत हई, एका पेंट करावे के बे। बेटवा, हम गईली देखे, घरवा में तू ना रहला है, तो हम कुछ जरूरत रहला तब हम अइली। का जरूरत बा, बता? बच्ची हमार ना सांस फूलत ह, दवाई एक टॉनिक लिया देता है और थोड़ा मधुआ और है कपारे में का तेल खतम हो गल बा, आँखी में का जौन सुरमवा होला, सुरमवा खतम हो गल बाटे। माई, तोहरे कर्जा से हम कभऊ ऋण न होब जानू। जितना ममता, प्यार, दुलार हमें देहु, शायद केहू माई अपने बेटवा के दे। ऐसन करे न, हाँ। तू चला, तोहे लियाए चलता ही, हम चेकअप कराउब, खून जांच कराउब, ओकरे बाद जौन टॉनिक रहे, तोहे खाए पिए के पिस्ता, बादाम, और जौन बाटे गरी, छोहड़ा, मुनक्का, चलता ही 1 किलो दूध लगवाए देबे, उहे तू खवलवाए दे मेहररू हमार, और उहे तू रोज पिए खा। हाँ बेटवा। पिस्ता बादाम कुल तोहे लियाए देबे, जब 1 किलो दूध लगवाए देबे न 1 लीटर, वही बना बना मेहररू चूरे चूरे तोहे दे, तनके तोरे देह में ताकत आ जाए। जानत है बेटवा, बुढ़ाई के शरीर, अब चलीला हथवा गोड़वा थरथराला, अखिया से ना देखल, हमार अखिया देख खोलवा दे। चल, पागल है, तोका भी ना कुछ भी कह सकित माई, अगर ना पैसा रहे ना, साले खेत गाने दे देबे। अब चल। अरे नाही बेटवा, बुढ़वा अरे बहुत छोड़ाउब मेहनत ना। से बच्चा खेत बनौले बाटा, जोतत बोआ लो, अरे ओइमे का खइबा लोगन? पगली, अब हम का बहुत इज्जत जाई खेत बेचबा त। बेचब न, जैसे के बतिया कह दे माई। अच्छा, हाँ, हाँ। और हमरे अब ताकत बाटे, हम अब जवान बाटे, चलते कमाई धमाई के तोर सुई दवाई करब, तोहे तकलीफ हम देखे चाहते, चलते मेहरारू सवाच देबे, इतना इतना कुल मम्मी, माई के हमरे जौन बाटे सेवा टाल के उ, इतना खियाओ पियाओ। ठीक है बेटा। चला। और तनी पहले टनिकिया ले तो शरीरिया में जनवा हो जाए। अरे चल तू पागल नहीं तो तब हम जियत ही ने, बतावा, सब कुछ न्यौछावर हमरे ऊपर कह दे तो तोहार सेवा न करब। कहो छोटका। बोला दीदी। काम वाम तो कुल होई गयल हउवे। हाँ। बुढ़िया कहाँ गइल, ना देखात हउवे? पता नहीं कहाँ गइल हन, कब्बा से बूढ़ा ना लौकत हिन। अच्छा, एक बात है, बुढ़िया जितना कही हमरे, तोहरा दिनिया सुनाला, हमरो सुने ने यार, जितना बुढ़िया कही। हाँ, जैसे जैसे कहानी बूढ़ा एकदम वैसे वैसे नाचे न। लेकिन का कह जाए, कुल काम वाम तो कह बैली, हमहू कह बैली, तू अपन नहा धोए बैलू ने? हाँ दीदी, नहा तो धो बैली। अरे अम्मा के देखत रहे ना, हाँ? पिछोरवा गइल हनी, भैया कुछ साफ करत रहे ना, हाँ, तो गयल होइहन, गयल होइहन, उनका कुछ कमी होइ जाला, तो उनका पता ही बाटे, कुछ कमी धमी होइ जाई, तो कहिए, "बेटवा, ई करे।" लेकिन हमार आदमी कब्बो ना पूछा कि तुम्हें काव चाहिए ना, तोहर वाला भेजन पैसा वैसा कि नहीं? कुछ ना, जब तो बाबा जी घंटा भेजन है। बतावा, ऐसा ना घर में हमने की इज्जत कौनो चीज के ना हो गए। खाली माई खैनी कि नाही खैनी, बाबू खैने कि पार भइने, दिन भर ये सब पूछेला खाली। छोड़ा जाए दा, हमने कुल मिला इकट्ठा रह ले, भवानी के भक्खड़ में जाए ना। हाँ, भवानी। खाना पानी अपन खा जाए जी। अरे छोटका, ए छोटका, तो नहीं, अरे हे बैठ जा, हे बैठ जा, हे बैठ जा, बैठ जा, बैठ जा। माई। हाँ बेटवा। अब बैठ। छोटका। हाँ भैया। ऐसा ना है ना, माई के तबीयत खराब बा, जानू। एका जौन बाटे है कि एका टानके के जरूरत बाटे, एकर अखिए से कम देखाता है, अखिए खोलावे के बे। हाँ। समझू, एका ले जाब अमेठी, लेकिन अब एकर ना। दवाई लेके आवा ने। हाँ, एक बार चेकअप कराई लिए, एक बार। अम्मा, का भयल तोरे? ना, बुखार। तबीयत सही, बुखार बे, देखा तो लटी जाता है, तुम जाई हाथ जोड़ब, माई के हमरे दूध लगा दा। हाँ, वह सोचत है ना कि पिस्ता, मुनक्का, बादाम, चौहला, गरी जौन बाटे, कुल कह दे, 1 किलो दूध लगाई दे, तू दुनो जने चूरई के एक माल बराबर खियाए पिया जाए, खाना पीने जैसे चावल ना खियावा, रोटी ज्यादा ध्यान दे, अब को खिया पिया जा, जा बहनी जानू। ठीक है भैया, तू चिंता मत कर, खियाए के हमने मोटवा देवल तू भाई हो, हमार बिटिया समान हो, अब तू जना मलकिनी न हो, अब हमार माई नहीं, अब तोहरे सब सहारे छोड़ के तनके हम जात ही तनके कुछ काम से। कहाँ जात है? कतौ जात ही, का करे, टोक देत पगली ते, हाँ? काम कुल अच्छा नहीं है का? टोक कुल अच्छा नहीं ना, यहू तू तो सब कुछ हो हमार, जान प्राण जिगर सब कुछ है, लेकिन माई जौन बाटे ने, माई के अगर तनके दुख पड़े तो हमें ना, तोहरे माई कौन दुख परवे करी, कहो छोटका? हाँ, माई के दुख पर ऐसन हो ना, वो दीदी के रहते तनिको ना हो। बहुत बढ़िया, आप सब सहारे छोड़ जाते हैं, हम कुछ दिने बिना जाते हैं कतौ घूमे टहरे। ठीक हो भैया। दोस्त है ना, जाता है कहाँ चला। जल्दी आया ना। हाँ, ठीक बाटे। माई जाई? जा बेटा, जा। हाँ, अब कौनो कष्ट माई के परे ने पाई, महा जोत है, हाँ? ठीक है भैया, ठीक, ठीक। जाते माई, ठीक है, खुश रह भैया। काजू, बादाम, पिस्ता खाइए हो, खाए के मोटाइए। अब वो गइले ना, इनके हम करे रे बतावे, चुप रहा। ए अम्मा, का पतोहू? कौनो दिक्कत कुछ का चाहिए तुम्हें? खाना दे दे तू पतोहू। खाना खाबू? भूख लगल, खैले ना है एको रोटी। बैठल है छोटका, तनी हम खनवा लेके आई। हाँ, जा लेके आवा। ए बैठल है ना, अम्मा बतियावा ना, लेके आवत ही ना। हाँ, तनी लेकिन ढेर मत लिया, खाली दू ठो रोटी बस इतना हाँ, डाल ले। 10 ठो रोटी ले, ठीक। काहे दुइये रोटी हाँ, ले? ठीक है, अरे, 10 ठो खाबू तो ढेर जल्दी मोटाबू ने। अरे नाही पतोहू, अब मान लो बुढ़ाई के शरीर अब ना खवाला चार छह रोटी, एक पच जाओ उतना कहो बहुत। अम्मा, हाँ। काजुआ बादाम पिस्तवा खाबू तो ज्यादा ना मोटाबू? उ तो बेटवा का प्यार बा, लिया के दे देंगे तो ठीक है, ठीक बाटे, अब का करब? हाँ। दे दे, बेटवा हमार बहुत मानला बड़का बेटवा, छोटका त नालायक बा, छोटका त कमाला, कब्बो ना पूछला कि हाँ रे माई तोके 10 रुपया चाही, ऐसन में कहा छोटका हमार। ऐसा ना ना, अब की अइहन तो पूरा पैसवे ले लेउ, का करे 10 रुपया लेबू? नाही पतोहू, हमार पूरा का नाई जरूरत बा, हमके बस खाली दर दवाई दे दे, दू ठे रोटी दे दे, उतना हमरे लिए बहुत बा। का तोके करब? दरो दवाई चाहिए भाई, भाई पिस्ता पियत बाऊ, मोटाबू। अब का करब पतोहू, उमर हो गल बा, अगर खा पियब न, अब पुरनिया के शरीर बा ना। हाँ, दूध उध आई न, त ई अपनो पीलू, थोड़े आरो सरकाए देऊ। जा, हाँ, तोहरे लोग के हाथे में बा अपन, ओई में एक घुट तू ले ला, एक घुट वो ले ले, एक गिलास हमके दे दे है। एक गिलास तू लेबू, एक एक गोट हमने मारा, बुढ़ाई में का चाहत हऊ तू? तहार लोग के बच्ची नया खूनवा बा, हमार पुराना खून बा। अगर तू सब खियैबू पियैबू त हम खटिया पे घिन्नी जोतब त के करी? तो ही सब नहीं, करबू। नहीं अम्मा, तू घिन्नी त ना घेरैबू। काजू बादाम आई टाइम से, घिन्नी त ना घेरा पैबू। चिंता तो तू जिना करा, दीदी खा के 10 रोटी मोटवा दिए, चिंता ना करल करा। बैठे बैठे आई खाली फोने फोन, आर्डर पे आर्डर लगावा, पिस्ता आई पगलो, काहे पगलात हो अम्मा? हमार बेटवा के उ तो बड़कपन बा, हमार बेटवा इतना लायक बा, लिया के दे देत बा पतोहू, और नहीं तो दूसरे के बेटवा तो नहीं करन। हमार बड़का बेटवा ना इतना हमके मानला ना कि शायद अपने जान से ज्यादा ला मानला। दीदी आवत हिन, देखी खनवा लेके आ बैठा गई। तनी घास खात है। बैठा दीदी, बैठा। बैठा, बैठा, बैठा। का खाबू अम्मा? बस दाल ले ले आवा है इतना से और दू ठे रोटी, बस और कुछ मत ले आवा, अचार उचार मत लिया है, पुरनिया शरीर में न पची, अनपच हो जाई। अरे पिस्तवा पच जाई का अम्मा? थोड़ा थोड़ा मारा। पानियो ले ले आई ने, पानी पीबू। ए छोटका, हवा देखा लोटा हा, बाल्टी हा, ओहिम तनकी पानी ले ले लोटा में, जल्दी सवा ने। ठीक है दीदी, तो तू तो कंडलो में ले ले आई। तब अम्मा, तब तू खा अम्मा, तो पिस्ता आई, काजू आई, है ने? हाँ। अम्मा, तोर का दिक्कतिया है? दिक्कतिया कुछ ना पतोहू, हम ठीक है भाई, बस खाली कपार पिरात बा, खून ना बाटा, कमजोरी बा, चलत बाई तो चक्कर आत बा, अखिया खोलवाउ बा, लौकल है ऐसे धुधुरा लौकल, सामने का आदमी चीज ना पाई। ला दीदी, पनियो लेके आई गई। बैठा, बैठा, बैठ, बैठ, बैठ जा, हो बगली बैठ जा। हाला खाना। ये पतोह तो छुच्छा थरिया में खनवा ना बा। खाना खतम हो गया छोटका। तो पिस्ता घोर के पीबू ना तू। जब दोनों टाइम कोहा मा दूध दही खाबू तो का जरूरत है तुमके खाना के? दाल रोटी तोरे पची नहीं। हाँ। पची पतोहू, अगर पिस्ता में अइबो ना कल, तू सब इतना कही न रुबे, बेटवा गल बा कमाए, कमा के लेके आई तब ना। सुना थी दीदी, इनकर आँखी का ऑपरेशन हुआ वाला। सही मम्मा, देखी थे। लियाऊ तू तो हम ना कह दे तोहर आँखी का ऑपरेशन। अरे नाई पतोहू, अँखिया फूट जाई, तनी मनी जौन देखत बाई, लैट्रिन बाथरूम जात बाई, वहू न जा। बेटउआ है ना, उठाए छिनवाए के लेके चल जाइए। ना, एक बेटउआ कुकुर अपने बपवा का जोड़वा बम्बई पकड़ बा। ए, देखा हो, ए। सोने के सिकड़ी पहनले हैं, ये देखा दीदी, झुमका पहनले हैं। ई सिकड़ी ना। ई का करता है? चुप रे, हट। अरे कहाँ? भाग से। काहे निकाल लू? आधा तोहार, आधा हमार, बीच में से काट लो ले। हाँ, सही कही। ए पतोहू, ई बुढ़वा का निशानी है, बुढ़वा देने। चल निकल रे, निकल। काहे डांटा था माई? हट, भाग से कुत्ता का ताऊ के। बहुत बुढ़ौती में झुमका पहिर के बड़ा नचौले रहलू। का भयल, अब जांगर काम ना करत है? साल ओढ़ले हऊ, तोरे जड़वत है, तोरे जड़वत है। पतोहू, ऐसे मत करा। का? दीदी हो। टिकुली लगाऊ, ए हईन, ये अरे देखा। बुढ़वा का सुहाग। जबान लड़ाईबू हमसे? नहीं। वो जबान लड़ाई नहीं? वो दीदी से? हाँ? नहीं। और का चीज के तुम्हें दिक्कत है? और का चीज की कमी अम्मा? दूधो लगत हो 1 लीटर आई दीदी। अरे, ये मुँहवा पीहर कहाँ है अम्मा? यही अखिया का ऑपरेशन होई। हमार दुर्गंध मत करे। हाँ दीदी, दवाई लिया है, दवाई आई है। मत छोड़ दे जा तू तो। अच्छा, दवाई खाई है, भाग गया। पिस्ता, 50 रुपया लीटर दूध हउआ है, बताओ, पिस्ता पिए, पिस्ता में का का लगल छोटकी, हम ना जानी। काजू रही, बादाम रही, छुआड़ा रही, किशमिश रही, और का रही? गरीब मुनक्का खइहन, बूढ़ा बुढ़ाई मोटइहन। जब लेके आइहन ने, पन्निया हमारी रख ले, आदत है भाग जाए, देख, अगर 10 ठे काजू रहे ना, दू ठे ते खा लिया और आठ ठे खा लेना। आ दीदी, दुइया देबू का? अरे बहनी, सज्जा तू बहिला की नहीं, इतनी हट्टी कट्टी, हम तो देखत इतना दूबर पातर है। देखत तोरे नहीं दूबर मनई रहे, कोंडा के नहीं भरिया, हाँ? देखो, दूबर बाऊ तू। दूबर बाई ज्यादा जिन बोले। चला काम कर लेवल जाने। उनका पिस्ता काजू खूब निकाल दे छोटकी, खाली एकटा बनौले। ई चैनवा जौन पहले ही ने, आधा तोर आधा हमार। अब बस मत रखा सोनारे की कटाई, ठीक है? तोहर जेठान है, अपने हाथ में रहा। इतना गहनवा पहिन के कहाँ जाइबू भौजी? अरे सॉरी दीदी। कहाँ? एक घरे पर एक आधा कटाई में, आधा दाम तोहार, आधा। एक काम कर, एक काम जो खा ले, अगर 20,000 होई, 15,000 हमार, 5,000 तू, तू छोट हूँ ना। अच्छा, अच्छा, अब नाराज मत हुआ, चला, चला, ऐसे आँख मत दिखावा, चला। छोट है ना तो हमसे थरिया मजवाइबू खाली। अरे माल मुद्रा रखबू तू, बूढ़ा मर जइहे लेबू तू, खइबू तू, मोटइबू तू, हमें खाली छुच्छा बदनाम करत हऊ। यो देश कमाई है, बुढ़िया से कम ना हो गए। चला, चल, चल। एकता बहुत जरूरी है दीदी, हाँ। बूढ़ा भगावे के है। हाँ। अरे, मर जइहन तो ज्यादा मुद्रा मिली, जल्दी निपटावा। झुमकवा कितने तक लगत है तुम्हें? अरे, हो जाए तो वो 30-40 हजार का तो हो ही जाए। 30-40 हजार का जाओ। चल, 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 कौनो काम कर ले, चल, चल। अब बुढ़िया कौनो काम आज इनके बताई अच्छे से। हमको तुमसे प्यार है, जीना बेकरार है, आजा मेरी बुलबुल, तेरा इंतजार है। के प्यार ह? अरे दीदी, रील बनावत रहे तनी तो। पिछवा के सखिया बा, तोरे रील में भगवती बैठ जा, बुढ़िया तो जिया ना देखे कंचोदी, ऊपर तू रील बनावत हऊ। देखा तू खाना पानी हगनी मुतनी उससे गोड़वा से ना डोल जात हवे, पता नहीं का हो जाला ओकरे। अब का करी, तोरे पीछे पीछे तो बुढ़िया बदे हमहू दर्रत है। हम अकेले करी, तू ना कर सकतू। अकलवा गहनवा तो ले ए देखा, बड़ी है माई, कैसन गहनवा तोहर जोर। अरे दीदी, आधा हमरो हो ना, तोरे संगवा संगवा तई। अरे हाँ, तोरे संगवा संग छोड़। नहीं, नहीं, तोरे संग। अरे दे तू ना दीदी। अरे कैसे ना दे तू? अरे आधा हमरो हो। कैसे? चुप मार के रह। अरे मोरी माई, गाना गावत है, लगत ही आवत है का? आवत है भैया। गाना ले उठे। इसे मत भचरे पर ना फेंक दे भचरे। अच्छा ले। तू ही ले ले रहा तू। हाँ भैया। अरे और? अब ठीक है। वैसे एकता जैसे रहा चाहे देवरानी जेठानी में, हाँ। वैसे देखत है ना, हाँ। बहुत बढ़िया एकता बा। का लेके आया लाया हो, हाँ? उनकर भैया? अरे उनकर भौजी ऐसा ना है ने, हाँ। कि माई के सामान लेके आए हैं। देखलू, देश के माई के आए अगर काजू बादाम, हमारे कबो काजर टिकुली नहीं। कहाँ गई माई? माई कहाँ गई? माई होइयन कतो। माई रे। माई। एक काम करा। हाँ। तू तो छोड़ चला, हम आवत ही, वहीं जा माई क बोलाए जा। अच्छा, अच्छा। डिस्टर्ब होत हो का? नहीं, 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 डिस्टर्ब। भयो है, भयो सट के रहबा? नाही, कहाँ सट के, हम ते यहाँ रही। तोहर ऐसे करखी देखी ला। 1 मीटर दूरी बनाए पगला, तो हरदम जरा सोलकत रहा। हाँ। ओ देखा, काजू बादाम आइ गल, उनके पिस्ता आइ गल, इतनी उ तेज भइल है। अच्छा, यहाँ लिपस्टिक लिया, हम दे, गाय उनके काजू बादाम अच्छे से देबे। अब तोहू तनी लिमिट में रहा, हम बड़ी है, ठीक है ना, तू छोट हऊ। दीदी, जुगड़वा हमरो कइले रहत होत हा। हाँ, पहले चल देखा बुढ़िया का देत है, जुगड़वा यार, जुगड़वा कइले रहा। माई है रे, पता ना कहाँ रह गए, वो दुइ जनी वहाँ बैठ के बतलात है, माई हमार कसम गिरी पर इतना तनी देखी ते। अरे, हमार बेटउआ आवाज बोले, कहाँ गयल हमार बेटउआ? कहाँ चल गल, पता नहीं चलत हउआ। बच्ची। का अम्मा, के के खोजत हो? हमार बड़का बेटउआ रहला, कहाँ गल पतोहू? अरे अच्छा, रुका, दीदी के बोलावत ही। दीदी। का अम्मा? का पतोहू? अम्मा। अरे तोरे बिना त काजू, पिस्ता, बादाम और अखरोट आयल है, 1 लीटर भैंसिया वाला दूध लगी, हचर हचर पिया, ठीक है? पी के अखरोट ना खाइला। अखरोट। अखरोल ना, भाई, अखिया से ना लौकत है ना, कुछ दिन में ताके लगबू कुछ कुछ और। अच्छा, मती। हम ऐसे दिखा लगी? हाँ। अच्छा, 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 हाँ। अखरोट आलो। मत, मत, मत। दीदी, ऐसे ना कहे। बक, बक, बक। बेटा। ते काहे खातिर माई मारत रहत है? भगवा के खाबा तो हो, भागा जल्दी से। अरे भाग। मारा मत। झुमका निकाल एकर। नहीं, निकाल दीदी। नहीं पतोहू। निकाल दीदी। नहीं पतोहू। झुमका निकाल। कनवा कट जाई, कनवा कट जाई। कट जाई कैसे? कनवा कट जाई पतोहू। निकाल दीदी। निकाल, निकाल, निकाल। ए, ए, ए। का है रे? हाँ? देखा, हरदम मारत रहा। का है रे? इधर आओ ते। करे? ई का फाने है तई? चैनिया लाई ले है, झुमको भी तो मार करता है। अम्मा इधर, अम्मा इधर। बापा ई। करे? माई? इधर आ, तो इधर। नहीं दीदी, तू ही रहो। अच्छा, चैन ते अपने खुशी दे के इलहे से। मार के ले है। ए, कहाँ वहाँ जाता है रे? हाँ? काहे कैसे ताना का ना ऐसा करी? सारा ई लवंडिया भलिन मेकअप कर दे, शर्म आवत है। एको चीज हमें तू लिया के देला, कंचो दा, ऊ बहुत बर्दाश्त कर चुकली तोहार हम। करे माई की ताड़ना तो न करता है, विश्वास है? भरोसा ना आ रहा है, भरोसा ना आ रहा है, समझो? हाँ। छोटका तो ये बीच में कहाँ आ गया? यहाँ रहता है? झुमका का है? ला, जो, अरे? जो, छू दा, छुआ, छुआ। ए बाबा, काहे? छुआ ना, खाली मिठाई बांटे के पड़े। हाँ? मिठाई बांटे के पड़े। नहीं। ये बताओ, काहे कैसे कहे तोर औकात कैसे भाई? औकात का, एको रुपया हमने देला? हाँ? तब का, कुल झुमका पहिरे थी, झाली पहिरे थी। तोहर बाप धरे झुमका झोली झाली? हाँ? चैनिया दे हमार बाप दे, चल, चल निकल। कहाँ चैन, चल निकल। छोटका? कहाँ चैन? निकल, चल। चल ना। मारे ना। मौत, मौत, अंगुरिया अपने हाथ में चल निकल। निकल, चल। चल निकल। हमारी क्या? ए, छोड़। ए, मारे। बता, बताई कि कहो भैया, तू हूँ एक एक खपरी के ना हवाई बैठू है? अरे हाँ? नाही भैया, हम तो दीदी का, मम्मी कहत रहे, बैठा, पानी नहीं आई। अरे मोर बपाई करे तो आ गया। करे डाइनिया तोने, तोने के नतवा हम छोड़ के गए रहे कि माई खबरे सेवा टाल करे। हाँ? कहाँ है? दे, दे। अब भाग, भागी। ए, ए, हिम्मत हो, छुई के देखावा। हिम्मत। ए, देखो, बूढ़ा के बहुत तेज है। पीट दे। हाँ? अरे, कौन तो, अरे, मारे। तोरी मजाल। अरे, भैया, रहे दे, अरे, भौजी, तू, अरे। छोटका, तू हट जाओ, हट जा, करे। फिर ऐसे करबे? भैया, रहे दे दीदी के। इधर तो मार करे। का समझ? अरे दीदी, काहे अकेला आवा तो इधर? का समझ के ते माई के अरे हमारे वाली कुकुरा का दौड़ा दे रे? का करे ते हमारे माई के पहले बतावा, हाँ? फिर से करबे? अरे भैया, जाए दे, जाए दे। फिर करबे से? करबे से? नहीं, ना करब। करबे? हाँ? ठीक है। गोड़ धर, माई गोड़ धर, माई गोड़ धर, हमसे बहुत बड़ी भूल भाई। गाना लेत रहलू, अकेले अकेले तो लतिया के जाई, लतियाऊ जा अकेले अकेले। तू धरा। अरे अम्मा बोल रही थी, गलती हो गई। तू तो नागिन हऊ, ए कुकुरिया। बतावा, इन्हें डाइनियन के भरोसे छोड़ के गए, हमरे माई सेवा करे। अरे बेटवा, तू ना ले, बड़ी मार मारत रहनी, दोनों खाना नहीं देत रहनी, मैं छुच्छा गिलास, छुच्छा थरिया लिया के देत रहनी। फिर मार, फिर मार। कोई दे रहे, करम माफी मांगे, हाथ पकड़ के। हाँ, ले। अरे, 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 छोटकी बचाओ रे, ते भाई, भाई। दीदी, भागा यहाँ ए, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। नहीं भैया, जाए तो गलती हो गई, अब ना होई। ऐसे ना कर जाबू? नहीं भैया। एक सासू के माई मानबू? हाँ, सासू माई गलती हो गई। तो हाँ, तोहू लोग हमार बड़ी दुर्गत कइले, हम बेटवा से सारी सच्चाई अब बताइब। बतावा। हमके जितना सच्चाई का? का चाहत हू अम्मा, और मरवाइबू? मालूम है, कहते तू दाल खइबू, रोटी खइबू, काजू खइबू, लवंडिया बनबू, कटे सही के भतार देता है। बतावा, हम बुढ़ाई में भतार रख ले, मैं कहते दोनों भतार तो रख ले, क्यों हम बुढ़ाई में भी कितना हमें का खिया, कितना उनका भतार दे, जौन पर तू सब थाने बैठ हुए। 1 रुपया आज तक एकर भतार करबे? नहीं, नहीं, नहीं। छोटका तो हम जान लग चप्पलवा बहाई के मारब, यह जान ले हमें भाई हो, भाई हम ना चिन्हे। आज से ऐसे कब हो कही जिन, वैसे बता दीदी दे। काले करत रहे भैया। अरे पलट गई, पलट गई, पलट गई। हाँ, पूछा, पूछा के करे, काले करे तो खुद बताई सच्चाई। कोई ये नहीं, काले करत रहे भैया। आ, ये गई चढ़ौना का दीदी, ऐसे कर गाना में। अरे नहीं अम्मा। एकरे कहे, कहे तई। हाँ? ना छोड़ाई, हम बहुत मरले, हमारा हाथ एक करिया हो गया। देख बेटवा, ये तो खून जमकल मसक देले, देख ले। हाँ? बड़का मुँह बाबू मार मुँह फाड़ जाबा। हम चप्पलवा डाल दे। हाँ? माफ कर, माफ तीन कहे माई का। अब मुन्ना माफ कर बेटवा, तू जब तक न कहबा, तू कहबा तब माफ कर। हमरे ओर रहबू ने, तू हमरे ओर। नहीं दीदी, हट जा, हम अपने अम्मा और अकेले हो गइली। तू अकेल रहबे करबू, तोहार संस्कारबे ऐसे बाटे छोटका। अम्मा पूरा खराब ये कहीं नहीं है। छोटका तोसे हाथ जोड़ते। रहनी अम्मा के मारल जाई तो मजा आई, गाना वाना छोड़ लेवल जाई ना अम्मा। अरे तो सिखा अम्मा। तो तू एकर पहले मार पड़ू। नहीं अम्मा, अम्मा के डांटत रहनी, सिखवा चली बाटू तू। को माई? तू ये कुल करत रहलू? अच्छा, तू बता, हमरे माई कोरी रहबू, केन के ओरी रहबू? नहीं, हम अपने माई के ओरी रहब। माई कोरी रहबू, जमन गहना तोहे चाहे, तू अब्बे हमरे सामने ले, लेकिन एक अच्छा सोना कुल उतरवा के बेच ले आऊ। भागत, भाग। भाग, भाग, भागत, भागत। इतना हरामी बेटा तोहार मेहरारू। बतावा, इतना अच्छी संस्कार, तबई सोचत है छोटकी कैसे बदल गई, बतावा। वही तो हमहू का। ए छोटका। का भैया? ओकरे कहे हम कबहू आओ जिन जानू। ठीक है भैया। घरे के नाशा काहे पूरा नाश कर दे, देखत हूँ। सुन, तो अपने मेहरी के मना कर, पर जैसे आगे के हरैया ऐसे ऐसे चली ना, तो पीछवो ऐसे चली, ई सोच ले। मेहरी के मना करे के ना माई। हाँ। हम वादा करता ही, तोरे चरण का सौगंध खाए ले, ओका बस छोड़ देता ही, ओका जिंदगी में न लिया। नहीं बेटवा, के छोड़ मत, ओके सजा दे, ओके सुधार, ओके सुधरे के मौका दे। अच्छा बताओ, तोरे समना मारे कि नहीं आई? मार, नहीं, मारे से बढ़ के आँख देखौले से औरत डेरानी। तोर बाप हमार आँख देखा देता, हम डर के मारे हिल न पाई। तो ओके मरले से उहे संस्कार हमहू मिले माई रे। वही कहल माई बाप के। सुन, उ कही ना, मान ली बउरा घम तोरे लाज ना हमरे घम। अगर तू मरबे करबा तो हिक्कन हो जाए, ओकरे न लाज रही न गम रही। हिक्कन हो जाए ना तो खाना पीना हमसे गलती हो गई अम्मा, हम दीदी के बहकावा में आ गई। अच्छा, काहे ओकरे बहकौले में अइलू? तू अखन तू लड़का रहलू, वही हम सोचे हमार छोटकी इतनी नीक जा, जा दे माई, छोटकी के माफ कर जाने। गलती ना होई अम्मा, ला सिकड़िया अपन पहिन ला अम्मा। ठीक है, पतोहू पहिना दे। ए छोटका। ई तोरा बुढ़वा का कमाई है। छोटका, अगर तोहे जमत हो तो माई की तरफ से हम कहते सिकड़ी तू पहिले माई के तरफ से दूसर बनवाई दे। लेवा को ले ला। हाँ? नहीं अम्मा, नहीं। ये से हो चाहे। हमसे गलती हो गई। नहीं, नहीं, चला, रो मत। चला, तू हम पश्चाताप करते हैं, दिन भर भूला। माफ करब। हाँ? ओके ना माफ कर, ओके तू माफ कर। तू ओका हम माफ करब, ओका छोड़ देता ही। नहीं, जाए दे। ए रे, ए, लक्ष्मी, भाग, भाग, निकल जा, नहीं, नहीं, हेरा दे। नहीं, हम कहाँ जाब? हट जाओ। जाए दे, उ धर्म पत्नी हो, सात फेरा के साथ लावा के दिहल हो। तू हमार आदमी आया ने। अच्छा, जितना माई कहे उतना करबे? हाँ, जो के समझा, जो समझा। चल, ठीक बाटे, ठीक बाटे, नहीं तो छोड़ ही देता। अम्मा, चलिए, माँ।